सरवा मर गया। ए चड्डी फंसी बैंक वाले, हमार खाता खोल दे। का कहे? खाता खोल दे। का कहे पहले? चड्डी फंसी बैंक वाले। जवान का फोटो मारे ले, भाग जावे, समझा के सच्ची दिया। अरे कैसे, जैसे नाम आए, उसने का नाम है भैया? का नाम बा? चड्डी फंसी बैंक। चड्डी फंसी बैंक? हाँ, तब का नाम है? ये HDFC bank है। अरे तो हम जवान देखा था, वही तो कहा भाई। का देखा था? यूट्यूब तो पर देखा, लिखा बाटे, ऊपर भाई लिखा बाटे यार। तो हम तो यही सुने रहे, यही चड्डी फंसी बैंक वाला। HDFC bank है। HDFC bank. हाँ। अच्छा। हाँ, अब चला। मत बोले। चला ठीक है, हमार खाता खोला। का काम बा? खाता खोला हमार। खाता खोले? हाँ। काहे खाता खोले? तब? कुछ लइके आई है? लइके आई है ना? का लइके आई है? का लेबा तू? दे, दिखाओ पहले। ला, कौन कौन लेबा? कहो। लइके आई है? हाँ। अरे, मैं कई आईडी लागे? कई आईडी लागे? दू आईडी, दू आईडी। का बात? मैं आधार कार्ड चलाया, हाँ। ये मैंने एक आईडी आऊ चाहे राशन कार्ड। अगर राशन कार्ड ना मिले। कोटेदरवा बोले कि जा पहले खाता खोलाई के आवत तब बने। ये भैया खाता खुले, हाँ। राशन कार्ड नंबर लागे, अप्लाई होए, तब बने। सबका यार नचनिया समझ ले, चाहे अरे यार, तू तो समझा था यार, तू कहा तो करे लगे जाऊ, कहा तो करे लगे हाँ, चाहे जगह लगे जाए भैया, लड़ा मत भैया हो, समझे? बैंक है बाबू साहेब हो। एक पकड़ा पहले, एक पकड़ा। हाँ। चल, चला जा, बगल चला, तू काम भैया, वो बैंक बता, उसका भाई ले। लेकिन आप दोबारा आया, हाँ। तो राशन कार्ड ले जा। अगर उ सार भेज दे, भैया, अब हम तो उलट अरे जा यार, बहुत मारा, जा, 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 जा। सारे एक एक साल चूतिया पड़ा सारे। अरे दादा, दादा, आज हम भैया पूरा खुला। का दादा, कहाँ? अरे ए भैया, तू बैंक देखे है वाली? कौन वाली? अरे HDFC bank है। अरे चड्डी फंसी वाली बैंक के का? हाँ, हाँ। अरे दादा, जाया जिन, उ सारन बड़ा लुटाई मचाए हैं ना भाई, हम वही से आवत है सब लइके। का भा? अरे घरे खाता खोलावई, हाँ। सरवा कहा है कि जा पहिले पासबुक लइके आवा, राशन कार्ड। हाँ। उ सार उ भेजे तो करे लगे, उ सार भेजे तो करे लगे। ना, हम राशन कार्ड लिए भैया। लिए हैं? हाँ। जा तो हम जा देख, लेकिन सार हमार काम ना करे बाटे। ना बना ना, हाँ। जवन लाठी मारब, गाठी फूट जाए। फूट जाए, सार, हमें बताया भी ना। टेंशन चिल्ला, अरे दादा, दादा। कहे रहे हाँ, चड्डी फंसी वाले। का कहे? चड्डी फंसी वाले। का कहे पहले तू? हम चड्डी फंसी काटे, हम का काटे? चड्डी फंसी बैंक है? हाँ? हाँ, बड़वा, बड़वा, ये लगा चड्डी फंसी। HDFC bank है। HDFC? हाँ। अरे, यूट्यूबवा चैनलवा पे ये कहा थी, चड्डी फंसी, चड्डी फंसी। दोबारा मत कर, काम बोला बस। काम? हाँ। ला, मार खाता खोला। ला, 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 निकाला, मार खोला। अरे, खोल भी देबा, हम खोले भी खाता है। हम दे? हाँ। अच्छा, अच्छा। आईडी का लेके आया? ला। ला, खोला खाता। काम का बा? काम आ, खाता खोला, लाइक का कही ना? खाता खोला, ये ऐसे खाता खुले? हाँ। हाँ? ये खाता खुले? आधार कार्ड लिया? हाँ? आधार कार्ड। आधार कार्ड दे, मोबाइल नंबर दे। हाँ। कहाँ जी? हाँ? ए, बुढ़वा दे। कहाँ जी? का कहा था? आधार कार्ड दे दे, मोबाइल नंबर दे बस, समझे? बात, बात, बात कर, हाँ, ऊंचे आदमी का हम उसका समझाई लो। सुना। हाँ। अब कुछ दिन पहले हम गवा रहे, मोबाइल नंबर सिम निकलवावे, हाँ, बोला। आधार कार्ड लेके आवा। हाँ। हाँ, और कहेन, उन कहेन जा मोबाइल नंबर लेके आवा। कौन दूसरे जवन नाच नचान हमका बन के नचनिया, और तू हमका कहा था जा हुआ दुनो चीज लेके आवा। अब जवन चीज पर हम झगड़ा करे, उहे तू मांगत है। अरे यार दादा, काहे सब का उल्लंघन करते हैं? नियम कानून मत तोड़ा, काहे बस आके हम पगला दे हमको। ना, हमार तू खाता खोला, हम ले आए हैं ना, हमार तू राशन कार्ड से आधार खोला। मोबाइल नंबर दे। हाँ? मोबाइल नंबर दे, OTP जा तब काम होता है। हाँ, तो फिर तो हम अपन बचा रहा हूँ, मार अरे OTP जा यार, मोबाइल नंबर दे, पकड़ा, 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 पकड़ा। हाँ, पकड़े। आधार कार्ड दे, मोबाइल नंबर दे। हाँ? हाँ। आधार कार्डवा ना बना भाई यार, उनके लिए लड़ाई कैसा है? अरे दादा हो, आधार कार्डवा लेत हउबे, तोहार मोबाइल नंबर डाल दे, OTP तो अप्लाई कर दे, तोहार काम हो जाए। फिर टोपी का तू? तो OTP, वो हाँ। चार अंक के नंबर होता है। अच्छा। वो दादा चला जाए, आराम से बन जाए। हम जान एक हफ्ता में बाहर आ जाए, परेशान मत हो। हम जान जितना बैंक वाले हैं, तू सब है ना, तू सब हमें नचनिया बनी गया, नचाओ डाला। अरे, कमो के ना, हम डिस्टर्ब मत करा, कमो के ना। तोरा जैसे बैंक के ना खाता खोलवाब, हम जाते यूनियन में। हाँ, जा, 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 जा। लेकिन कब्बे भी ना आए, समझा हाँ, ना? जा, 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 और आवा बैंक मत आवा। जैसे। तो जैसे तू नौबत का हमारा बैंक चले का? बताओ, सरकारी बताओ। काम आए। सरकारी तो आवा काम मत आए। आवा, जा, जा। तो अगर नौकरा, हम यूनियन में जाते हैं, जा। अरे, ए, जा। बोले सब है ना, यूनियन है ये। हाँ। यूनियन बैंक कहाँ से होगा? हाँ? Union bank. Union? हाँ। हम जा, चाहे यूनियन, चाहे यूनियन, अरे। बैंक खोल। हाँ, तो जा, जा। हम जा, जा। जा, ये बुढ़वा जा, अरे दादा, ये सब दादा। बुढ़वा, बुढ़वा। यूनियन बैंक वाले, हमार खाता खोल दे। का, का, पहले फिर बोल। यूनियन बैंक वाले। अरे बोल, कैसे ला, एक ही रापट जब मैं देखी है, वही घर पर बताते हैं हम। कैसे एक ही रापट देबा? जैसे नाम धरा वैसे लेब, जैसे हम देखे सुने वैसे तो नाम लेबे। ई यूनियन बैंक है। का है? यूनियन है। अरे यूनियन होई चाहे यूनियन होई, अरे चड्ढी फंसी वाली बैंक में गवा रहे, उ सार खाता ही नाहीं खोले, इसका या पासबुक लेके आवा। कौन बैंक में? हाँ? चड्ढी फंसी? हाँ। अरे सरऊ, बोले ढंग से नहीं, मतलब मार भगाई दे। एचडीएफसी बैंक है वो। अरे जवन होई, एचडी होई चाहे फंसी बैंक हो। पहले बोल, का करो, काम बताओ। खाता खोलावे के बाटे। हाँ, दे दे, का दे? दे? अरे दे दे, दे ले, दो आईडी बा। एक ही अपन लेकर। हाँ। हाँ, दे उठा, राशन कार्ड। राशन कार्ड में बिन तो जहाँ फंसे सार कोटेदार बा, ई चड्ढी फंसी में भेजे, नूनियन में भेजे, बा कहाँ, कहाँ जाए? अरे बे, वो बोल, बोल ढंग से ना, बताओ तो का भाई हम। अरे चला यार, छोड़ो, पहले हमार तू खोला, हमार जो बहुत जरूरी काम आए। हाँ, हाँ, दे राशन कार्ड, तो खोल दे राशन कार्ड दे। राशन कार्ड और नाई बाटे मेरे पास। तब बिना राशन कार्ड हम तू भाई कोटेदार लगे, फिर हम जाई, फिर वही लगे सार। हाँ, वही से, वो जोन करे, बिना राशन कार्ड खाता ना खुले, बताते ही हम। चल ठीक बे, हमार आईडी दे। हाँ। हम जाते ही कोटेदार सारे हम कुल सब फैसला करब। सारे हमका दौड़ावत है, नहीं कहीं किसवा गई थी। बोला ढंग ना सरवन का, यहाँ खाता खोलवा, नूनिया चड्ढी फंसी बैंक। दादा, आज हम चाहे जवन बैंक में खाता खुले, पूरा खुलवाए के रहबे। आज चड्ढी फंसी है, चाहे नूनियन हो यार। हाँ, मैनेजर साहब। हाँ बा, का बा? हमार खाता खोला। खाता खोली? हाँ। हाँ, आईडी दे। आईडी का इंस्टाग्राम, फेसबुक पे। ए दादा, मजाक जिन करे, बता दे, काम से मजाक पता है। आईडी दे, जोन लिया है कुछ, पासबुक, आधार कार्ड है सब दे। हाँ, ए साहब। हाँ। हाँ, तो ऐसा का है ना, तू आईडी मांग रहा, हमका इंस्टाग्राम ले, फेसबुक ले ला। ऐसे तोर खाता खुले? हाँ। अरे वो आधार कार्ड दे। आधार कार्ड? हाँ। आधार कार्ड बनवावे गा रहे तो कहन कि कवटे कुछ दिन पहिले, हाँ। तो कहन भैया जा पहिले कवटे सिम लेके आवे, और वो लेके आवे, हम परेशान होइ गया है। तब बिना आधार कार्ड के हम तोहार कहाँ से खाता खोल दी, बताओ तो ही। हाँ? हाँ, बिना आधार कार्ड तोहार खाता कहाँ खोल दिया? काहे ना खुले है? बिना आधार कार्ड ना खुले राजू। अरे राशन कार्ड से खुले? ना ही, आधार कार्ड लागत है। आधार कार्ड लागत? हाँ। अरे कहाँ से ले आई हम? जाओ वहीं बनवा के ले आओ आधार कार्ड। कहाँ से? जहाँ घर है। आधार कार्ड में तब खोली ना हम, टाइम आधार कार्ड में बना दिया हम। भैया। हाँ भैया। अरे हमारा आधार कार्ड। अरे, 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 रुका तो, रुका, अरे, मार। अरे रुक बे। दादा, हमारे 1 मिनट काम है। ना, ना भाई, चल रुका, हमार पहले बनवा दिया, तू बड़ा माँ बनवा भाई। ये करके कर देखी हम। अरे हमार देख, पहले हम यार नियम कानून हो, चल, लाइन लगवा, तू बड़ा, चल, लाइन लगवा। इधर समझी के कर बनवा के। के बनवा को? इनका रच काम कर बना दिया। हाँ। का रच काम? रच के, एक ही बात। यार, बैंक में। दादा, सुना यार हमार बात। हाँ, बतावा। भैया, हमार मैसेज ना यार मोबाइल में। किकर मैसेज ना बे? हाँ? किकर कौन लौंडे सौंडे खोल का? अरे दादा, उसको हम जाता है, जौन 15 तारीख में वो पैसवा ना यार मैसेज। अच्छा, वो मैसेज ना होता है? हाँ, ठीक कह देबे ना। हाँ, जा कह दे। हाँ, ठीक बजा। हम सोचे लड़की मैसेज ना होता है। इधर सुना। हाँ। उनका लग ढाई लिया, हमारा पकड़ा, हमारा झोला पकड़ा। कहाँ पकड़ी तो और बिना आधार कार्ड कहाँ से बनाऊंगा? आज हम मार डाला जोगा। कैसे मार देबो तू हमका? हम मार। गंगा जी नाम पुलिस बुलाए दे, बता दे। हम ठंडवा रे टुल्लू लगा को का हम समझा ना का ठंडा गर्मा गर्मा कटा है। हम बताए के ठंडवा? हाँ। ऐसे नोरवाई दे। आज हम मार डालो कसम से हम टिप ना, ना, जा, ना, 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 बंद, ना, हाँ? ना खुले, ना, ना खुले? ना खुले, जा। कैसे ना खुले? ना, हम खोले ना, जा। यार, हम निकाल दे, तो काम कर। ए, जा, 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 जा। का करना तू? का, का, हमारा अब भाई, वो तो लवंडी आई, तो ढाई लिहा पेपर फरमा हमार। तो इधर रात छल ना जा, तोरा बोले ढौर ना आवे। यूनियन, यूनियन का आता है? ये एचडीएफसी बैंक की चड्ढी फंसी बैंक का आता है? अरे, जा, ना, मार, बीपी हाई ना, मार, सीना खोल दे, ना। पुलिस का जब चिल्ला देना, मर जाबा तू। अरे मर जाओ, मर चक्कर जाओ, तू बात है, अरे सरवा मर जा। बैठ, बैठ, बैठ। अरे भैया, वाला कहाँ भैया? भैया वाला कहाँ साथ भाग गया? कहाँ भाग गया? अरे भैया, का बताए, चार मार खाता अरे, फिर यही उनका सार हम बताओ। अरे दादा, तू हाँ आई चला, का खाता खुलावे? अरे, हम तो कह रहे, लौटे रहे, रस्ते में रहे। चला दादा, तो का घर पर, कहाँ तो घर बाटे? अरे भैया, हो, हो, चला, फिर अब कम बोला, अब कम बोला, अरे दादा, फिर चक्कर अरे, हाँ, अब, अरे दादा, दादा।